पैसवा लेवइया तो रहेन, लेकिन पैसवा नाहीं न भइया। तोको ले लो, तोको। 1000। हमरे पैसा नाहीं न, हम लेबे न। का दादा, सुबेरे सुबेरे चूतिया बनाया धंधा। चलो जा ठाट से। बन गए तमकुहिया तोहर भइया। अरे यार, बनती है। सुना बताई। हाँ। सब कपड़वा ले आवा है शमशान घटवा वाला। हाँ, हाँ। और कलिया जौन मुर्दवा मरा रहा के जकेटिया। ओके तो परे रखे, पहले सप्लाई होइ गई। पहले? हाँ। और सुना एक चीज तुम्हें बताई। तू जान लिया बम्बई से आवा है, हम तो सुल्तानपुरिया ही। हाँ। और तुहें इंग्लिश से बोले का है खाली। हाँ। ओकर टोको झको। पब्लिक का चूतिया बनाए के आवे का है। निकर जाए लेकिन सब। हाँ, निकर जाए। चूतिया बना दिए। हाँ, चला फिर उठा। आज चूतिया बनाए के लौटे का है सबका। चल के देखाओ जौन तुम्हें समझान कैसे बोलबो। ओको ले लो, टोको ले लो। हाँ, एकदम सही काम है। चला फिर चली, चला ही गाँव में चली बिसामा मा। अरे नगीच आई गए बिसामा। हाँ, बिसामा में चली, हम झोंक के आई सब। चला। हाँ, अब केहू लेवार है ना, झको, झको, झको। हाँ, ओको ले लो, टोको ले लो। हाँ, ओके आगे? ओकरे आगे कर मार, ओको ले लो, टोको ले लो। हाँ, ठीक है फिर। ये पूछे बम्बई के बताया। बम्बई में बताओ, हम तो सुल्तानपुरिया है, ये तुम्हें बम्बई के बताओ। चला। यहीं ले बेच बोच के भाग चला जाए फटाफट। हाँ, चला। का बेचत हो? ओको ले लो, टोको। अच्छा, अरे हमका तू गरिया ए भैया, हे भैया, हे भैया, सुना, सुना, सुना। का भा? गरियावत ना ना भैया। तो? ये आवा है भैया बम्बई से। हाँ? हम यही सुल्तानपुरिया है, भाषा समझत ना है ना। हाँ। मतलब जाके सूटर जौन लेखो का बताओ भाई। भैया से बोला ना, तू तो हम जानी हमें गरियावत है, अब हम गरियावत ना न भैया। इनके भसवा ना समझ में आवत तोहरे। भसवा वैसे बोलते हैं तो कौन समझ में आवे? नाही भैया, कपड़ा बेचत ही सब ही भाई। अच्छा, कौन कपड़वा बेचत है? जाकेट, सूटर, जौन लेखो का बताओ। हाँ। हाँ, ये सब बेचत ही भाई। ठीक है। हे भैया, हाँ। एक गौनत चमनवे ऐसे ना है। हमें देखा था ना? हाँ, हाँ, हाँ। हमसे बीसे ठारी हैं सब। चला ठीक है भैया, जाते ही फिर जाई देखी अगवा। चला आगे। जा देखा। नए नए डिजाइन का स्वेटर ले लो, जैकेट ले लो, गदारन के कपड़ा ले लो। नए डिजाइन का स्वेटर ले लो, जैकेट ले लो, गदारन का कपड़ा ले लो। हाँ, भैया बेचत है। अरे दादा, ये स्वेटर, जैकेट, ये सब बेचत ही नए नए डिजाइन के। दिखौबा तो कुछ। ओको ले लो, टोको ले लो। फिर गारी देता? दादा, गारी नहीं देता है, आवा है बम्बई से, हम आवा है सुल्तानपुर से। अच्छा। हाँ, इनके भाषा ही है। तो इनका कुछ सहूर सिखा दिया ना रे। अरे दादा, इनके भसवा ही है। यहाँ पे खोला हिया। खटियवा बहरे ले आओ। हाँ, लाओ, सही बैठा। लाओ। लाओ, दिखाओ। मुनक्का, मनय मन छोहारा, मनय मन मुनक्का, मनय मन छोहारा। दादा, हाँ। देखा। और दिखाओ, ठीक नहीं ना। ई का देखा दादा? एमा का रखे है? अरे दादा, ई सब गदहरन के आय। अरे हम गदहरा ही। अरे दादा, गदहरन है तो सगियानन के या दिखाओ हमा का रखे, हमें दिखाओ। या हमन तो दादा बहुत चीज है। दिखाओ। बैग वैग यह है दादा। ओको ले लो, टोको ले लो। एका देखा दादा। ई तो भाई ठीक है। ई तो हमरे मेहररुए लायक बा भाई। बाप दादा, जौन पसंद करा वही के बताई फिर। हाँ, तो यही बतावा। एके दादा तोहरे ताईं खाली 1500 रुपया लागी। सोच सोच बताओ, 1500 कहाँ से लागी? ओको ले लो। दादा, 1400 कहत हैं। पैसवा लेवइया तो रहेन, लेकिन पैसवा नाहीं न भइया। टोको ले लो, टोको। 1000। हमरे पैसा नाहीं न, हम लेबे न। का दादा, सुबेरे सुबेरे चूतिया बनाया धंधा। चलो जा ठाट से। जा नहीं मारे लाठी। अरे, बहुत खर्राट बुढ़वा रहा, लेके सोटवे दौड़ा। अब तोरो हाथ गोड़ बटोर दिए हमरो। ए, ये मुर्दवा वाला ऊपर रखा ही, पहले निकल जाए। रखा जहाँ रखा ही खोए सब यार तू। कल वाला निकल जाए माल। हाँ, चला बांधा जल्दी चली, आने दुआरे चली, देखी हुआँ भाई, तू तो और 4 घंटा लगाए रहा। बांधा जल्दी जल्दी। चला। चलो, चलो, आओ, 4 घंटा नहीं, आवा। मामा, काम इधर सुना। हाँ? ऐस करा, निकल लिया है, नहीं फिर कल कहाँ बेचा जे? चल, ठीक है। पहले गाँव, पहले न बोहनी खराब करता है तोहरे सब। कपड़े ले लो, नए नए डिजाइन का जैकेट ले लो, स्वेटर ले लो, बच्चों का कपड़ा ले लो। मालिक, हाँ। ये तू गाड़ी पुछा पुछा मारे परेशान कर दिया, तुझसे कह अब की ठंडी पूरी निकल जाती है, एक तो जैकेट होती तू नहीं कपड़ा लत्ता लाई दे होते हैं। का जैकेट खरीद दे, हियाँ देखता है, मैं फाट फाट पहने हैं, नए नए डिजाइन का स्वेटर ले लो, तू पहले आ, पहले आ, पहले। वाह, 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 मालिक आएगा। स्वेटर ले लो, जैकेट ले लो, नए नए डिजाइन का। भैया दिखा दे, दिखा दिया। अरे हमरो लायक है कि ना है ना? है भैया, काहे नहीं ले दिया भैया, ले दिया, जानता है। नाही, हम ना लेबे। अरे हम लेके यहाँ तो पैसा ना ना तो हम तो कोनो टहलिए ना करबा, बता देते हैं। टहलिए कैसे ना करबा? सुना, अरे भैया, तू पहले देख लिया यार, देखे में थोड़ा पैसा लागत है। तू दिखाओ भैया, दिखाओ, ए भैया, ए भैया। उबा, हिरिया उबा भाई। तू यार दिखाओ बा। तू खोल, दिखाओ भैया, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। और दिखाओ, और दिखाओ। और कौन कौन कपड़ा है? भाई, भाई, सब दिखाई कहाँ तुमका? टोको ले ले, टोको। देखा। टोको, टोको मांगत है। ये ले भैया है। टोको, टोको ना है, भान के बम्बई की भाषा, येहो देख लिया। हे, ये वाला यार, देखिए, डिजाइन ये हो है। नहीं, हम यही लेबै। कौन लेबै? रुका, रुका भाई, ये वाला लेबै हम, जानता? हमरे कुछ लागत है, रुक। हाँ भाई। हम ये वाला लेबै। ये कहूँ मंगनी लावत है, एमा बीड़ी माचिस रखी है। ना भैया, ये विदेश से लावा है, विदेश से। विदेश से मतलब अमेरिका का है? हाँ। हाँ, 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 हाँ। हम लेबै, लेबै। एका लेबा? हाँ, हाँ, हाँ। हम यही ले। यही ले, हाँ? हाँ। लेकिन ये तो यार कपड़वा फाट है। हम फाट नहीं ना, हम यही लेबै। यही डिजाइन है भैया आजकल का है। हम लेके पता ना, सारे कब्रिस्तान का कपड़ा ला ला बेचत है, हियाँ हमें ना समझ में। कब्रिस्तान के ना है भैया, नई नई डिजाइन है। ए भैया, हे, पैसा दिया, 800 रुपया। पैसा ना देबे। काहे? पैसा ना देब जा। वो हम बताई साहब, काहे हमें पैसा देबा, ना कपड़ा लेहे यहाँ, काहे कपड़ा देबा? लेहे यहाँ तो हम कपड़ा के यार जिम्मेदार थोड़ो ही। तो दिया नहीं, हम 100 नंबर फोन मिलाई तहन। जात है कि नहीं जात है तू? जा नहीं, फटक दिया। ऐसे, ऐसे गाँव में तू लेके आवा बाजार। अरे भैया। बिसावा गाँव। विनोद, सुना, अब वो 420 वाला दिमाग लगाओ। 420 ऐसे करब, सब सारे ओको मोको टोको कह के ना, 420 वाला दिमाग लगाओ, सब अब्बे निकल जाइए। चला देख। चला ठीक है फिर। कपड़े ले लो, नए नए डिजाइन का जैकेट ले लो। कपड़ा बेचत है, सुना तो। का सुनी भैया, कपड़ा बेचत ही। अरे भैया, कपड़ा देखउबा तो ले ली, हमहू का ठीक लेका है। का तू लेबा यार कपड़ा? काहे नहीं ले पाऊ भैया? अरे तोहार गाँव ना ले पाइस, तू का ले लेबा यार? हमें विश्वास बराबर समझे है का? तू यार ले न पउबा हमार समझ। अरे सुनबा, कपड़ा देखउबा, कहाँ भाग है? तू यार भैया ले ना पउबा भाई। कैसे ना ले पउबा? ना ले पउबा भैया, तो केतना ले तू दियाबा, कैसे ना ले पउबा? हमें क्यों कमजोर समझे है का? कमजोर का यार, बात ऐसे लंबी लंबी करता है, तू कुछ ना ले पउबा यार। लंबी लंबी बात ना, देखउबा तो कपड़ा कहाँ भाग? नहीं यार भैया। देखउबा तो भैया, कितना कहा था कपड़वा, कितना तक उसे दुगना हम पैसा देबो तो। तू ना ले पउबा यार। तू कपड़वा देबा, हम कैसे ना लेब भैया? भैया ना ले पउबा, पूरा गाँव ना ले पाइस, तू का अकेले ले लेबा यार? अरे पूरा गाँव भैया मालिक है, हम ना ले सकित का? मालिक का यार, कुकुरे सकल ले यार, मालिक कहा तू यार? सकले हमार ना देखा कुकुरे के भैया। हाँ। करोड़ों संपत्ति है हमें लगे। तू यार ले ना पउबा, हमार समय बर्बाद करा। कपड़ा दिखाओ बस, हम लेबे। का ताई लेबे? झोंको? झोंको, झोंको। ये कौन भाषा झोंको को हो? अरे भैया, ये आमा है बम्बई से। अच्छा। हम है सुल्तानपुर के। ये भाषा एक ना समझ पाते। देखाओ तो ही भैया, लेकिन 25,000 रुपया लिया। अरे पहले 25,000 गोली मार, पहले कपड़ो देखो। हाँ, ले देखा भाई, देखा। ये देखो कितने का है सब कपड़ो? सब है 25,000 के। कितने में देबो? 25,000 हमसे ना बताओ, कितने में लेबा देबो? सब टोटल 25,000 लेबे। कुछ कम ना होए? नहीं, ले कोई लिया नहीं तो जाई भाई। अच्छा लाओ तू दिया। लाओ पैसा गिना पहले। हैं, इनके बच्चा ना है ना। ओको टोको चोको। अरे, रुक जा। 25, सुना, 25 का 20,000 देबे। ला 20 लाओ भाई, हाँ, जल्दी लाओ। सब कपड़ा इधर। हाँ, रखा तो भाई, पैसा गिना। हाँ, रुका, गिनत है। गिना। ला, 20,000 यह है। गिन ले ठिकाने से। ठीक है भैया, चलते हैं, जय राम। जय राम।